वैसे बर्दाश्त का एक सीमा होत है। कहा कि मतलब कतना हम लिहाज करी पहलवाने दादा? नहीं, तोहरे मतलब का है? हमार मेहरारू चाहे वीडियो बनावे, चाहे नाचे, चाहे बर्तन धोवे, चाहे सोवे दिन रात, तूसे नहीं मतलब चाही। और दोबारा अगर ये विषय में कोनो बात भई तो जान लियो, फिर बड़ा छोट के लिहाज ना करब। अरे तो हम काव कह दिहन भैया उनका, हम तो कुछ कहबो नहीं भैया। तुम्हें दिक्कत बा हमार मेहरारू सोशल मीडिया वीडियो बनावत है तो? अरे भैया, उनका जिंदगी आ, जोन मर्जी जोन करें, तोहार मेहरारू आए, चाहे उनका नंगे नचाओ और चाहे जोन कराओ, हमसे का मतलब बा भाई? हाँ, तो यहू बता देता है, दोबारा इस विषय में बात सुने के ना चाहिए। जलत हो देख के सब ही, पूरा गाँव। जलित नहीं, जैसे नई नई दुल्हन है तो नहीं अच्छा लागत। किंची भर के बात के ताई बुरा मान जात ही। बताओ, आजकल केहू कुछ कहइन वाला नहीं बाय। नीक बात कहा, सबका बेकार लागत है। चार दिन भर बियाहे का नंगे नाचत ही, रोड पे खड़ी होई के मोबाइल पर रील बनावत ही। ठंडा होइगा है अब ये। समझाए दिहन उनका। अब दोबारा अगर एक शब्द बोले ना तो ठीक नहीं है। हाँ, ठीक किहो, समझाए दियो, नहीं तो अगर हमका अब की कुछ बोलते ना तो उनके भद्रा उतार लेते ना हम। हमार मन, हम रील बनाई चाहे जौन बनाई, उनके काहे मिर्ची लगत है? एक हड्डी लिए आवत है, हमका ताना देत है। अच्छा ठीक है, तू अपन काम करो, गाँव देश में सब जलत है। हमार मेहरारू वीडियो बनावत बा, आगे बढ़त बा ना अब। हाँ, मेन जलन तो यही है। बताओ भाई, हम शुरुआते करे हैं, व्यूज नहीं आवत है तो सबके इतनी जलन होती है, और जब कहूँ हमरे पे व्यूज आवे लगी हैं, 1 मिलियन फॉलोवर हो गई हैं, तो लोग फांसी लगाए ले हैं। और हम वीडियो बनाइत, अपने खुशी के लिए वीडियो बनाइत, मर्यादा में रह के वीडियो बनाइत, तबहू पता नहीं काहे सबके मिर्ची लगा करत है। चलो अच्छा छोड़ो, दुनिया समाज ना देखो, तू अपन काम करो, अपनी खुशी के लिए बनावत हो, बनाओ। अब की हो, अगर जहिया केहू बोला ना कुछ, तो चमड़ी निकोल लेबे हम, हम केहू डराइत नहीं। वाली रील शूट किहू, जो सवेरा बताए रहे ना? वही तो शूट करे जाती है। करो फिर, हम आई खेते की तरफ जाइत है। ठीक। हेलो गाइस, तो आज हमारे वीडियो बनाने का मेन टॉपिक ये है कि हम कढ़ाई में खाना बनाते हैं तो कभी कदार कढ़ाई साफ़ नहीं होती है, तो कढ़ाई कैसे साफ़ करना है आज मैं वो आपको बताऊंगी। तो जैसे कि कढ़ाई लीजिए और एक हाथ में आप मंजना लीजिए, कढ़ाई को ऐसे पकड़िए, आप लोग समझिए कढ़ाई नहीं, आपने अपनी सासू माँ का सर पकड़ा हुआ है, और फिर रगड़ते रहिए, रगड़ते रहिए जब तक कढ़ाई साफ़ ना हो जाए। हमार बेरन तैयार होइ गए बाय, अब 5 दिन में लगावे लायक होइ जाए। अच्छा दादा। अपने गाँव में एक जनी करिश्मा कपूर हैं, जानत हो? नहीं। वाह देखो, वाह। सुभाष के मेहरारू, हमार मेहरारू ऐसे करे ना, मार दी मुँह पे माटी खाए। जब तक ये रील बना बना पूरे गाँव के पतोहियन का बर्बाद ना कइ दे, तब तक ये बंद ना करे। और कुछ होए हवाए ना, जैसे रील बनावे, सोचत ही वायरल होइ जाबे। अच्छे अच्छे नहीं वायरल भए, ऐसे आसानी से नहीं सोशल मीडिया पे वायरल होइ जाता है। और इस तरह से आप अपने रसोई के सारे काले बर्तन को साफ़ कर सकते हैं। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए। ओ मैं तो रास्ते से जा रहा था, ओ मैं तो भेलपुरी खा रहा था। गाइस, कुछ लोगों को मिर्ची लग सकती है, तो मिर्ची लगती है तो लगने दीजिए, बाकी दुनिया है, जलती रहेगी। तो जलने वालों पर घी डालिए और बोलिए स्वाहा। बल्कि हमारे चैनल को आप लोग सब्सक्राइब करिए, लाइक करिए और कमेंट करिए। का भा सार, रिलिया नहीं है 9 बजे, रोज आ जात रही समय से। अब ना बनौबे हम रील वील। अब का होइगा? अरे व्यूज औते नहीं ना, गाँव वाले ऊपर से चार बात किया करत हैं इधर उधर। फिर केहू कुछ कहिस का? अरे कहे का तो सबही कुछ ना कुछ कहत है। वीडियो बनावत रहे तो कोई गाना गावत जात है, कोई सीटी बजावत जात है। अब मन हमार एकदम से रूठ गा है, अब वीडियो वीडियो ना बनौबे। 6 महीना से बनाइते है, अबहीं तक कौनो रिस्पॉन्स नहीं मिला। अरे तो तनी जल्दी हिम्मत हार जाए के चाही। अब ये जलनखोर हैं तो आपन शौक बंद कर देबू? कहे के मतलब कुछ अच्छी चीजें तो बतावत रहे हो पे। हिम्मत ना हार, ई दुनिया आटे। यहाँ सीता मैया के नहीं छोड़ी, सब आरोप लगाए दीन है। तू वीडियो बनाओ। और रही पहलवाने के बात, अब की जहिया मिले थपड़िया देब उनका हम। वीडियो बनावा करो, जब अच्छी चीज में डाला तो कौन दिक्कत है? जे जले, जले दियो ओका। पता नहीं का सोचा करत हरदम दिन रात। और दुलहिन, का होत है? सब ठीक है काकी, यही बहारत वहारत रहन। आपन बताओ। ठीक है बाय। बैठो काकी, आओ सुस्ताए लो थोड़ा, गर्मी तो बहुत होती है। और काकी, कैसे बहिरानी हो? अरे कुछ नहीं, अरे तू तो बैठो। अच्छा ये बताओ। हाँ? तू वीडियोवा कब बनावत हो? अरे काकी, जब टाइम मिल जात तबे बनाए लीत है। अरे एक दिन हमरे नैहरवा से फोन आवा रहा। हाँ। वे कहिन तोहरे वारी के वीडियो बनावत है। हम कहन हमरे बगले क होए, तो वे कहा थी बड़ा नीक वीडियो बनावत है। अच्छा, तारीफ करत रही हमार? हाँ, तारीफ करत रही, कहिन उनके वीडियो हम हमेशा देखित है। अच्छा दुलहिन, ई जौन वीडियो बनावत हो, यहमा कुछ मिलतो है कि ऐसे? का मिलत है काकी? कुछो नहीं मिलत है। जाओ दुलहिन, हमसे का छुपावत हो? हमार भतीजवा कहत रहा कि मोटा पैसा मिलत है इसे, तब्बे तो सब मेहररुआ रील बनावत ही। हाँ काकी, तू सही कहती हो, पैसवा तो मिलते हैं, पैसा के साथ साथ बदनामी, ताना और बहुत कुछ मिलत है, जेका गिनावा नहीं जा सका जात है। हाँ, हम कुछ समझेन नाय दुलहिन, केउ कुछ कहत वहत रहा का तुका? अरे हाँ काकी, ये गाँव में कुछ जने हैं ना, जे अपने आप का बड़का इज्जतदार समझत हैं। पूरे गाँव के इज्जत के ठेका उन्हीं लिए हैं। हमरे वीडियो बनावे से उनके इज्जत जात है, ई गाँव के इज्जत जाती है। हाँ, कहूँ ना है इज्जत काटा। हमहू तो जानी कितना उनके आगे पीछे इज्जत झूलत बा। के के नाव ली काकी, लेकिन ई पतर पुक्कू का ज्यादा दिक्कत होती है। पतर पुक्कू? के आय चीका अपने गाँव में, हम नहीं जानित। अरे काकी, पहलवाने। ओ हैजा काटा, अरे दर हरामी आदमी बाय उ। अबहीं कलहई के बात आय, हम अपने अंगना में नहात रहेन और उनहू छत पे चढ़े और गाना गावे लागे। तो हमहू मन करा उनका हैजा भगवती सब तौल दिया। और ई तो कहो कि हम गड़बड़ का नाय बताएं, नहीं तो वही लठिया लाए उनके हाथ गोड़ सब तोड़ देते हैं। और उनके असस कुकरन के बात पे तू ध्यान ना देओ, तू दुनिया का जागरूक करत हो, तू अपने काम पे ध्यान देओ। उ कुकुर ऐसे भौंका करिहे, समझियो? अच्छा ये बताओ दुलहिन। हाँ? तोहार वीडियो सबके मोबाइल में आवत है? हाँ काकी, सबके मोबाइल पे आवत है। तो हमरे मोबाइल में काहे नहीं आवत? ले देखो तनी, कह दो बच्ची। अरे काकी, ई पे ना है, ई कीपैड मोबाइल है। हमार वीडियो देखे के लिए सरकावे वाली मोबाइल लो। अच्छा दुलहिन, होइ गई बहुत देर, हम चलित हैं। ठीक। तुहू आपन काम काज करो और वीडियो बनाओ ना छोड़ो। हाँ काकी, ठीक है। का हो बड़कऊ? हाँ छोटका, का बाय? अरे काव कह दियो सुभाष के मेहररुआ का, जौन वीडियो वीडियो बनाऊ बंद कइ दिए हैं। सुभाष के मेहररुआ? ओ, करिश्मा कपूर के बात करत है। अरे जैसे हमरे कहन तो रोड आए, हम आई जाई, गाना गाई, नाची कूदी, बाजा बजाई, वहका केहू बुरा लागत, हम काव करी भाई? काहे, कुछ कहत रही का? कहत रही? अरे पूछो काव नहीं कहत रही। आधा घंटा से दुआरे बैठाए के ऊ परपंच, ऊ परपंच, हमार कान पाका होई गा। अरे छोटका, अब हम तुमसे काव बताई, कहूँ बाजार जाई, कहूँ रिश्तेदारी, कहूँ जाई हम, जे मिलत है वही कहत है, फलाने तोहरे गाँव के मेहररुआ रील बनावत है, डांस करत है, हमार इज्जत नहीं जाते, पूरे गाँव के नाक कटाइल है बाटी है, जान लियो। तुहिन बताओ, सही कहित बा, गलत कहित बा? और हमसे का मतलब बाटे? तोहार जिंदगी आय, जस मर्जी वस जियो। और जब यही करे के बाटे, तो जाओ नौटंकी में नाचो, जहाँ दुइ पैसा के फायदा हुए। और बियाहे के पहले उनके बाप के साथे हम गा रहन, उनके घर वाले कहिन, "हमार बिटिया बड़ी संस्कारी बाय, सिलाई जाने, कढ़ाई जाने।" ई नहीं बताइन कि हमार बिटिया रील बनावत है, यहू तो बताए दिए के रहा। हाँ, सही कहो बड़कऊ, पूरे गौना भरे के तो नाक कटत ही है। अच्छा चलित है, चूल्हा बारे के जून होती है। और बाकी हमहू दुई बात खरी खोटी सुनाए का आई हन उनका। नाहीं, ठीक किहू भाई, गाँव के इज्जत जात बाटे तो का सबका बोला खा खाए भाई। हे, या देखो, फिर हमार रील मिलियन में गए, या 2 मिलियन पे गए हैं, कल हम डाले रहन। यही मारा कहत रहन तुसे कि बनाओ ना छोड़ो, दुनिया ऐसे कहा करे। हाँ, अब हमार सब रील मिलियन मिलियन जात या है। भौजी, भौजी, हे भौजी। हाँ भैया। हमरे चैनल पे देखो, देखो, पैसा आवा कैसे निकरे ही। पैसा आवा? हाँ, देखो, देखो, यूट्यूब चैनल पे। पैसा? हाँ। अरे भैया, अबहीं पे 0.2 डॉलर बना है, अबहीं तो और मेहनत करो। अच्छा, तो भौजी, तोहार पैसा आवे लाग होए ना? हाँ भैया, हमार पैसा आवत है। अच्छा, महीना कितना आ जात होए भौजी? अरे भैया, ज्यादा नहीं आवत है, 40-50 हजार महीना के आ जात है। 40-50 हजार हर महीना? हाँ भैया, हर महीना आ जात है। एके मतलब दुनो जने आधा आधा बांट लेत होबो। के? अरे तुहूँ भैया। अरे हमार इनके कुछ बांटा है? हाँ भाई, दुनो जने मेहनतियो तो करत हो दिनों रात, और हम तो हाँ कहूँ आए जाए तो वीडियो बना ली थे, टाइम पास करी थे। भौजी, एक बात कही? हाँ? हमरो चैनल प्रमोट कर दियो। अरे भैया, भाई और वीडियो बनाओ, फिर फुर्सत में आओ तो कर देबे। अच्छा, एक बात और कही, एक ठी सेल्फी ले सकी थे? हाँ भैया, ले लो। ले ली भैया। बस, चली फिर भैया। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। देखियो, उसे कहत रहन छोड़ो ना, इन्हीं सब रोज ताना मारत रहे, अब आए आए फोटो खिंचावत है। हाँ, तो सब आओ, ये हमार घर देख लेतो किंचा। अब यही जान लियो कि गेद गदारा हमार सुनते नहीं, हम यही मड़ैया में अकेल रही थे। अब आप कृपा कर दो, कॉलोनिया हमार देवाए दियो। अरे, ऐसे कॉलोनी नहीं मिल जाएगी भाई। कुछ नियम होता है कि घर में ईंटा ना लगा हो, लिंटर ना पड़ा हो। आपके यहाँ सोलर पैनल लगा है, चद्दर रखी है, इतनी भैंस बंधी है, गरीबों को मिलता है ये सब लाभ। अरे साहब, बहुत गरीब हन, यस ना करो हमारे साथ है। वो खाली तुम्हें देखे में लागत बा चद्दर आए धरी है, बरसा तो पूरा घर भरा रहत है। और सब पीला ईंटा आए लाग बा साहब, लोना लोना गिरत बा सब, चाहे चलो पिछवा देख लियो। देखिए, आप जैसे लोग रोज मिलते हैं हमें, ठीक है? ऐसा कुछ नहीं हो, आपको कॉलोनी नहीं मिलेगी। साहब, हमार गदहा एको सुनते नहीं, हम कहाँ रहबे? आप वीडियो बनाती हैं यूट्यूब पर? हाँ, बनाते तो हैं। आप देखते हैं क्या? अरे, हम देखते हैं, हमारी वाइफ देखती है। हमारी वाइफ तो आपकी बहुत बड़ी फैन है। आपका घर यहीं कहीं पड़ता है क्या? अरे साहब, हमार पतोहिया होई, हमरे घर के बगले रहत है। इनके घर में हमार बैठब उठब है भाई। पूरा गांव इनके विरोध करत रहा, लेकिन हम इनका सपोर्ट करे हन हमेशा। अच्छा, अच्छा, नहीं, बहुत अच्छी वीडियो बनाती हैं। ये समझ लीजिए, इनका चैनल देखकर हमारे घर पे तो रोज कोई कोई नई रेसिपी बनती रहती है। हाँ भाई, के कहा थे खराब वीडियो बना? बताइए, आपका कोई काम अगर अटका हो हमारे माध्यम से तो हम उसको कर देते हैं। कॉलोनी वगैरह लेना हो, लैट्रिन वगैरह पास कराना हो, आबादी वाबादी कहीं लेना हो तो। नहीं, नहीं, इसकी ज़रूरत नहीं है, बस आप लोग सपोर्ट करते रहिए हमारी वीडियोज़ को बस। अरे बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। एक फोटो लीजिए मैडम के साथ हमारी, फोटो लीजिए। ये लीजिए सामने से, हाँ। हमारी मैडम देखेंगी, बहुत खुश हो जाएंगी कि आपसे हमारी मुलाकात हुई थी। साहब, हमार कॉलोनिया न मिल एक मिनट, एक मिनट, हाँ। एक दाईं देख लेते हो साहब। अरे यार, बेवकूफ है क्या? यहाँ फोटो ले रहे हैं मैडम के साथ में, बार बार डिस्टर्ब कर रहे हो। जो एक बार कह दिया आपकी कॉलोनी नहीं पास होगी तो काहे डिस्टर्ब कर रहे हो? हाँ, चलिए। बहुत गरीब मनई हैं साहब। बहुत बहुत धन्यवाद मैडम जी, बहुत बहुत धन्यवाद। लाइए। ठीक मैडम जी, कभी हमारे लायक कोई काम होगा तो आप जरूर बताइएगा। जी, जी, बिल्कुल। हम यहीं मिलते हैं विकास भवन में। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक मैडम जी, नमस्ते। ठीक, नमस्ते। चलिए, आपके घर चलते हैं, आइए। साहब, हमार कॉलोनिया दे। अरे यार, कितनी बार कहें आपको कॉलोनी नहीं मिलेगी। अरे दादा, हमरे कहे कुछो ना होए, हमरे कहे में कॉलोनी थोड़ो दे देंगे। अब तू पात्र नहीं ना, यही मारे तुम्हें नहीं मिलत है। वैसे भाई अधिकारी हुए, हम अधिकारी थोड़ो ना आन। नाही बिटिया, तू कहबू तो पक्का हमका कॉलोनी दे देहैं। अब तोहार वीडियो उनके घर भर देखत ही, देखो कौन मेर घींच घींच फोटो खींचत रहे हैं। तो एक दाईं कहि दियो बस बिटिया। अरे दादा, हमरे कहे कुछू ना होए, तू काहे नहीं समझता हो? नाही बिटिया, तू एक दाईं कहि देबू तो होइ जे। अब इतना बड़ा बड़ा मनई तुहका चीन्हत ही, स्टार होइ गए बाटू। अब ये जान लो पूरे जिला मा तोहार नाव है। हम कहूँ जाइत है तो सबही तोहरे चर्चा करत है। हमहू कहित कि हमरे गाँव क पतोहिया आए, और हम बहुत मानित है तुहका, एक दाईं कहि देबू तो हमार काम होइ जे। अरे दादा, हमार कौन औकात है ई सब मामले मा? नाही बिटिया, तू हमरे गाँव के गौरव हो, तुहरे वजह से जान लियो हमरे पूरे गाँव के नाव होत बाटे। एक दाईं कहि देबू तो काम होइ जे हमार, नाही ना करो। जौन गलती हमसे पहिले भय बाय, ओका माफ करो हमका, लेकिन हमार काम करवाए दो बिटिया। काव कहता हो तू?